दीदी, हे दीदी, चल के बूढ़ा से पूछ लिया जाए, जाए दइहें नैहरवा कि नाय। माई नहीं के चले के बाय बोले, तो चलो दू जने संगही बात करा जाए। अकेला में हम ना जाबे, जानते हो कि नहीं? हर काम में हमें का उसकाए रहबू। चला आगे, चला आगे दीदी, तुही चला। अपना नहीं, तोरे हिम्मत नहीं ना बूढ़ा से बात करे का। दीदी कहा बताई, हमें तो बड़ी डर लागत बा दीदी, यही से पूछे के नाहीं मना कहत बा, तू ही नहीं चल के पूछ ले तू। चले के होए नैहरे ना, तो चुपे चल के पूछ लिया, नहीं तो बैठी रहा, समझू? अम्मा हुआँ राह अगोरत होइहैं, तू यही बैठी रहा एक घंटा। लखाई है, चला पूछा पूछा करा है, पूछवल करा एक घंटा। हाँ दीदी, जब पुछाइन वाली बात है ना, तो हम चलते ही पूछ लेबे, लेकिन बूढ़ा जब आनाकानी करिहैं ना, मामला अगर गंभीर होए, बड़बड़ाए ना पठइहैं ना, तो तुमका संभारे के परे दीदी, का जान लिहू। हाँ बसंती, तू चला, तू चलबू तो अगवा पूछबू तो, जौन गड़बड़ाए हम संभाल लेबे सब। ए अम्मा हरो। अब आ पतोहिया, काहे ताए, खाना वाना बन गया का? बन गया हो, ढाक तोप के रख दिया। अबे जमा बेटा आइए तो लाई खाबे। हाँ अम्मा, खाना तो बन गया बा, लेकिन दीदी कुछ बात करा चाहती हैं आप लोग से। कौन बात करा चाहते हैं पतोहिया? बोला, जल्दी बोला। सासू अम्मा हो, अब का बताई, अम्मा के हमरे फोन आए रहा है। का बताई ना, अम्मा हमार बुलावत है, आज एकादशी है, कहत है, बिटिया लोग चली आवा, दू जनी, अब आवा, जना त्योहारवा का, अपन खाई जा बर अपन बनाई त है। तो यही ताई अम्मा हमार मन कहत है जाए का, जा दे ना अम्मा। अरे अम्मा के नेउतवा दिया रहा, तो दो चार रोज पहले ना बता सकत रही कि बच्ची हर डिठौनवा के नेउता तू का देता है आयु से भाई। अब वह तुझसे बताई फोन करके आज सुबेरे कि बच्ची चली आवा, हम घर पे कुछ ही नहीं, हम घर का गार्जियन ना हुई, हमसे ना कह सकती तुम्हारे अम्मा। जल्दी जब बुलाओ दिया तो जल्दी जाए ना देब हम, समझियो कि ना? लगे फोन कर दई है, बस बिटिया अपने समझ लई है। ये मनई कोनो जरूरत ही नहीं रहते। वही लागे जब निकसे लगी हलवाई हलवा के बिटिया हरे, तो पूछ लई अम्मा जाते नैहरे। ई कोनो नौनी पठौनी है, चुपाई मार के चल के घरे बैठा। ए अम्मा, ऐसा काहे कहत बाटू? जाए दिया ना अम्मा। अब का करें, हमरे अम्मा के मोबाइलिया बिगड़ गए रही, तो यही से हमारे अम्मा फोनवा ना कइ पाई। आज फोनवा बनवाई, तो वही लागे भौजी हमारे फोनवा लगाई गई, बच्ची हरा चली आवा डिठौनवा का। तो जाए दिया ना अम्मा, चली आवा बिहान सौ के रवे हम। कहे धन हलवाई लोग के बिटिया हरो, कहूँ जाए का ना, ना तो नहीं जाए के बाय। चुपाई मार के बैठा घर में चल के, समझू? हम मालिक ना है ना, तोहार सबके मर्दे मालिक है। जाओ नहीं से पूछ लिया, जाए दे तो जाए, नहीं तो नहीं, ऐसे हमसे मतलब नहीं ना। ए जीजी, का बताई इनका सबका, कौनो नैहरे जाए के कौनो नीक गुण सहूर से नाहीं सिखौती इनका महतारी बाप। इहे आब दूब, चाई चुंगलाई, इहे सब सिखावत ही। तो आवत ही हुआँ, तो वही लागे बिगड़ जात ही, कुछ चीज और सुधरी रहत ही हो। का फायदा बा नैहरे गई इनका सबका? कौनो फायदा नहीं, बिल्कुल जाए ना दियो जीजी इनका। ए अम्मा, जाए दियो ना, हम कुछो ना बिगड़बे, एकदम ठीक है, ठीक रहबे। जाए दियो अम्मा, काहे ऐसे बोलती है हमका? शौकियान यहाँ नैहरे जा, जा अपने मरद लोग से पूछ लिया, पठवे तो चली जा। बहुत शौक लागी है दू जनी के नैहरे जाए का, नैहर आसी यहाँ। अम्मा का अपने मरद लोग से पूछी, तोहार बेटौना से तो पूछी थी, तोहार बेटौना कहे जा हमरी अम्मा हमसे पूछ लिया, पठवे तो चली जा। और तू सबसे पूछा तो कहबू जा अपने मरद लोग से पूछा। हम तो सबई काहे मनाए नहीं अम्मा, कहूँ यहरी पठौबू तो कहूँ वहरी पठौबू। अब बतावा हम सबई का करी अम्मा? ए रे बसंतिया, त जानतिस ना, बूढ़ा लोग घरे बड़ी लालची बाटी, लालची। इनका कुछ लालच वालच दिखौबू तबे जाए के मिले, नहीं मिले ना, जानती है कि नहीं? तू सही कहती है दीदी, बूढ़ा लोग हमका बिना लालच देखाए बूढ़ा लोग घरे जाई न दइहैं, जानू दीदी। बूढ़ा लोग हमके मन में लालच है, अब थोड़ के कुछ सुनाई दीन जाए, बखान कइ लीन जाए अम्मा हमके, ओतने तो बुढ़ारी फूल के गदगद होइ जइहैं, पठाई दइहैं अपने आपे। हलवाई लोग के बिटिया हरू, का एक मुड़ा दे दे बतलात हू, हैं? का बतलात हू? ए अम्मा, काव बताई, अब हम तुहसे काव ना बताई। हमार कहवा त एक्को न मनबू। अब बताउब तबो, अम्मा हमार फोनवा केहे रही सबेरवा ना, त कहत रही, "बच्ची हरा, भैया दुइजियो का ना आयु सब जनी, तब अब त चली आवा डिठौनवा का, चार ठवा साड़ी लेहे बाटी अम्मा हमार।" कहीं कि जौन है बच्ची भैया दुइजिया का ना आयु, वही ता त साड़ी लेहे, तोरे बूढ़ा हन की ता लेहे, 4-4 हजार के साड़ी लेहे बाटी, और पता नहीं का का लेहे बाटी अम्मा, वह दवाइयाँ है हमारे अम्मा। त कहत रही, "बच्ची एक घंटा ताई चली आवा।" त आवा समनवा वैसे उठा ले जा, नेउता वो अपन कइ दिया। वही ता जवैया ही अम्मा, का कौनो हमरे शौक ना लागे, जाबत फायदन ना रहबे। हाँ अम्मा, तोहरी दू जनी के ताई 2-2 हजार के साड़ी लेहे हैं, हमरे ताई 2-2 हजार के साड़ी लेहे हैं अम्मा हमार। उहे कहत रही कि आवा वैसे परे बूढ़ा के ताई लेहे जा साड़िया जौन लइके धरे अही, अब अपने उताई धरे बाटन लेहे जा। तो वही के जवैया ही लावे अम्मा, और कुछ लेहे बाटी पता नहीं का, कहत रही हियाँ से ना बतउबे, आऊ तो बतउबे, देबे बिटिया तो देख लिहू। अब जाए दिया ना अम्मा। छोटकी, छोटकी रे, अरे का पता दुल्हनिया जौन बतावती हैं, का पता नफे होई जाए अपने सबके। देखत या दो तीन ठौर बियाह परा बा, एक ठौर तो अपनी बहिन के बेटौना के परा बाटे, और उन्हें 2-2 हजार के साड़ी पहन के चला जाए, इज्जत तो बन जाए। और कहाँ इतना रुपया पैसा बा अपने सबके लगे कि खरीद लीन जाए? कहते हैं जीजी, फिर पठा दी दूने पतोहियन का जाए नैहर अपने, जाए चली जाए, और नहीं मिल जाए बड़कई दीदी के बियाह परा बा, 2-2 हजार के साड़ी पहन के चला जाए नेउते, बढ़िया अपने सबके पोज बन जाए ना जीजी। छोटकी उहे तो हम कहत ही, कहाँ अपन सबके लगे रुपया पैसा बा खरीदे का? और नहीं एक एक धोती पाए जावा जे, खरीदे से फुर्सत मिल जाए। जौन बाय और सब काम चला लीन जे, अब बाराती के जाओ जौन 2000 के महतरिया देव का पहन लीन जे, बढ़िया रहे। बहुत बढ़िया दिमाग लगावा जाता है। हे अम्मा लोग घरो, अम्मा। आय अम्मा, बहुत सब जने जीव का लागी है, तो जा चली जा, लेकिन अपने भतारन लोग से पूछ लिया। हम जानी त ना बोलिहैं वाली है तो जान गऊ कि नाय? यही मनई के जीव का लगिहैं तोहार भतारे लोग, समझियो? कहीं अपने अपने मन का पठाए रहा तू अपने अपने पतोहन का। ऐसे जा पूछ लिया दू जने तो जा जहाँ जात हुआ। अम्मा का कहती है, अबे मर्दन लोग से पूछे जाब तो वो हमका सबका बिगड़ जाइहैं। ऐसे तुमसे पूछे आई अम्मा, मान जा अम्मा, जाए दिया। अम्मा ऐसे नहीं जाए देते कबो नैहरे। अब अम्मा मान जा, पठा दिया हमें सबका, चली जाई चुप्पे से जाबे। और जुनिया ना पावत, सबेरवा भोरही भोरही चली आउब। दतुइन मंजन यही करब अम्मा आई के हम। जी, अब बहसबाजी ना कर, पतोहियन का जाए दिया, नहीं बेटा, नहीं आई, पतोहिया जाए ना पाइहैं। अपने सबका 2000 वाली साड़ियो ना मिले जानू जीजी, जाए दिया, ज्यादा बहस ना करा। सही कहत है रे छोटकी। हाँ, जाए दी पतोहियन का ना, नहीं बेटउवा आ जइहैं ना, तो पतोहिया जाए ना पाइहैं, जाए दी पतोहियन का। जीव का लागी है ना तू दोनों जनी, तो जा, जा, लेकिन अगर का टाइम लाग जाए तो यही जूनी चली आयु, और नहीं तो सबेरही मनई के मुँह ना देखात रहे, खटिया पर से उठाने चली आयु। यही आके मंजन दतुइन किहू, नहीं तोहर सबके मर्द लोग कुछ बोले, तो हम बता देबू तोहर मेहरवा अपने अपने मन कहे भैया, का करी हमसे पूछी ना चली गई। एका जान लियो मारी जाबू लतियाई कहनी जाबू तो हम जानी त नाय। अरे अम्मा, तू हिरासा ना, हम कोशिश करब संझवे ले आवे का, और ना आए पउबे ना, तो बिहान हम भिनसरही दतुइन मंजन यही करब आए के। देखियो अम्मा, हम भिनौखा चली अउबे, हम जाई तना, लेकिन का करी, का करी, वही जौन अम्मा हमार साड़िया वाड़िया खरीदे है ना, वही तना जवैया ही कि साड़ी वाड़ी मिल जाए दुई चार ठी, तो तुहू का होई जाए, हमहू सबका होई जाए पहिने का। ए अम्मा, फिर जाती नहीं है, तो चला खाना वाना परोस के खवाए दी, तो वही लागे जाई। आय अम्मा, आ जा, जाती नहीं है, बहुत मिश्री ना चपकावा हमरे, बहुत ज्यादा जौन फूला तूती जाती है, नहीं जाए ना दिया, गुस्सा लगो, समझे तू जनी। और एका जान लिहो कि आज से लइके बिहान 7 बजे तक कतरे मर्द लोग का हम बड़े कब्जा में कइ सकी थी, और ओके बाद नहीं कइ सकी थी, तो जल्दी लौटे कोशिश किहो दू जनी। अरे अम्मा, तू परेशान ना हुआ एकदम, हम ऐसे जितने तेज करते ही जाए, उतने तेज करे बाहर से आवे ना। तू परेशान ना हुआ, हम सब उठाता है, चलिए अभी ना उठाई। चलो या दीदी, चली तैयार होई फिर, अम्मा लोग कहिन दी जाए का। बहिनी चल, जल्दी तैयार होई चली फिर, नहीं तो लौटा बाहरी ऐसे ना। का बताई जीजी, एक तीर से दुई निशाना लाग ना। बेटउने चला गा है बाराते, बिहान सुबेरे अइहैं, कहूँ 10-11 बजे ले। और तब तक ते दू जनी चली नहीं है, डिठौने के बारह पाना खाए के, मतलब के सड़िया आई जे। अब बेटउने न जाने पाइहैं, सड़िया आई जे, अपन वही बहाने नैहरवा जाती है, जाए घूमी आवे। का बताई जीजी, जौन सड़िया लिए के बहाने तनका सबका जाई न दीन जात नहीं है, लेकिन वही सड़िया के लालच जाए पर पठवे के परत है। तो छोटकी दिमागवा की अकई लागत है हमरे तो। जाना थू, मुड़वा के बरवा पाका है, दिमागवा नाय पाका है बहिनी हमरे। जानू, दिमागवा पाकी गा बाय। ई बरवा छोट है, लेकिन बुद्धिया ना छोट, बुद्धिया बहुत बड़ी हमार दौड़त है। हाँ, नमस्ते। खुश रहा हमार बिटिया लोग, हरा खुश रहा, खुश रहा हमार बच्चा। हाँ, नीके नीके रहा, खूब तरक्की करा बच्ची हरा। हाँ, भौजी लोग नमस्ते। नमस्ते, नमस्ते बच्ची हरा, नमस्ते। नमस्ते बच्ची हरा, नमस्ते। नमस्ते बच्ची हरा, नमस्ते। अचानक कैसे टपक परू बच्ची हरा? हमें सबका तो मालूम ही नाय परा दादा। का भवा? मोटका भैंसिया, जनबे कर तू कौन तो छप्पन भोग हमारी बिटिया की ताई बना के तैयार कर दे तू। तू ना जान तू आडी ठावन, आडी ठावन। 12 मेर के आइटम बनावत ही, के खाए का? तू ही तीन जनी अकेले भर लेवइया बाटू। आ दुई ठौर हमार बिटिया आई बाटी ना, सब खाए लइहैं। बारह पाना, फुलौरी, कचौरी, रिकवच, फारा, गुलियाला, बहुत कुछ तो बनता है। हमार बिटियो खाए लइहैं। तू तो बोला ना, हर बतिया के बतंगड़ बनाए रहा तू। बतिया बोला बेकार भई रहत है, हाँ, नहीं तो। भौजी हरा, अचानक ना प्रकट होइ गए ही, अम्मा बलाई तब आएन हमरे सब ही जानू। दिवालिया का बलावत रही, लेकिन दिवालिया का ना आएन। भैया दूजा का बलावत रही, हमार सबके मर्दा लोग नहीं आवे दीन, जर कोलकाता यहाँ है। अब का करी? बूढ़ा से फुसला बिल बहला के तो फिर आएन, उनसे मर्दा लोग से अपन सबके बताए के ना आएन कि नैहरे जात ही। ए ललका जीजी, तू जानतू नहीं, मतलब है चंपा बसंती रुकिहैं नहीं, दुई चार दिन की ताई आई ही ने, एक आध घंटा के ताई। काहे से के अपने मर्दा लोग से बताए कि नहीं आई बाटी ना, ऐसे चली जइहैं, रुकिहैं ना। हाँ, हाँ, के जाने हो सकत है, लेकिन कोनो भरोसा नहीं बा। चंपा बसंती है, चंपा बसंती बहिनी, रे खिलाड़ी है, खिलाड़ी, का पता टिक जाए। तो कौनो खेल खेल लेइहैं ना, तो मर्दे कावन के, सबका चकमा दे देइहैं। हाँ, हमारे ललका जीजी सही है कहते हैं, खिलाड़ी तो है दोनों भातार काटिन। यही तो फिर से आई ये बाटी हमारे सबके भौरी लगावे। है आज जाती कि बिहान जाती, 6 महीना बाद जाती, अब तो आई नहीं है। हमारे सबके भौरी लगावे, है ना, आई बाटी बने दोनों बेटी का। ना जानी बहिनी, काहे ताई बलाई बाटी, ओका तो हम ना जानी, न तू जाना, ओकरा भगवान जाने, नहीं बूढ़ा जाने, काहे ताई बलाई बाटी बूढ़ा, कौने मकसद से। अरे हेलो, लोग का बिटिया का लिया फुसुर फुसुर, इस मौका ना है फुसुर फुसुर करे का। हमारे आई है ना कि चली चाय पानी दी, नाश्ता पानी लाई कुछ, फुसुर फुसुर करे बैठी हैं। फुसुर कहे हैं, खुसुर फुसुर, हलवाई लोग का बिटिया हरी। कुल आदतिया तो सबका नहीं नीक लागत। ये कुल आदतिया हलवाई लोग का बिटिया हरा। जौन माई हलवा घरे सिखाए बाटी हुए तो सिखबू, कि नीक से सिखबू? जौन महतारी बाप सिखाए हुए सिखबू। ये खुसुर फुसुर सिखाए बाटी। ए बच्ची, आवा, आवा खटिया बैठा, आवा बहिनी आवा, ना बच्चा लोग घर आवा। खटिया बैठा तो सूता समथा किंचा। हलवाई लोग का बिटिया हरी ना कहिए एक आखर, कि बच्ची आई बाटी बैठ जा खटिया पानी पत्ता लाई। कि जा, जा खटिया लावा तो ठीक, हमार बिटिया लोग घर बैठे। जा मोटकी, तो लगे नाश्ता पानी जुगाड़ कर। ए बूढ़ा जाइत है, तनका रुकी रहा, बूढ़ा जाइत है, लाइत है। दुलहिन, अरे या दुलहिन, छोटकी दुलहिन। बूढ़ा का है? दुलहिन, दुलहिन कहे रहा तू। मारे रहा तो कब से कह रहा, सूता बैठे ना जे तू किंचा भर। देखा तो हमारे दोनों बिटिया हैं, चंपा बसंती। लावा तनकन का चारपाई दे बैठे तो खटिया वटिया। उतनी दूर से आवत हैं थकी मारी बेचारी न। का करी बूढ़ा, तहार दोनों बिटिया हैं, तनका आरती उतारी का चंपा बसंती तोरी? दुलहिन डट लगाए हा तू। कान खाए रहे कि जे पहले बैठे न दे, सूता न दे मनई का। का बोलत हऊ छोटका दुलहिन, मने हवास में हऊ कि नाय हऊ तू? जने पाँव दुहे बाकी दिया तू 24 घंटा। सुनत हा बूढ़ा ना, उहे बोलत है। एकदम होश हवास में बोलत है, जाने बूढ़ा। न बिटिया आई बाटे, जा आरती वारती करा, गोड़ धरा, का हमका बोलावत बाटू? क्यों बड़की जिज्जी देखियो, बूढ़ा बहुत चढ़ाई के बैठा है मुड़वा पे अपने। कनिया उतार लीस, बूढ़ा के छोटकी पतोहिया बन के, बहुत खबर चढ़ा के बैठी रही है। होए चाही बहिनी लाल का, ऐसे होए चाही बूढ़ा साथे, तबे बूढ़ा सही रही है। बहुत चढ़ाए रही अपनी छोटकी पतोहिया खबड़ी पर। या दीदी, ई तो अपने तीनों भौजइया से ज्यादा तेज बाटी। देखत हवा अम्मा से कैसे ऐंठ ऐंठ बोलती हैं। देखत हवा, अबहीं का जानी कई दिन भयाई, कई दिन नहीं भयाई। ऐंठ ऐंठ बोलत बाटी। तीनों भौजइया रही ही, अम्मा बोलत हैं कि नम होइ जाते हैं तनी से। अउ अखा देखवा का, देखता कैसे बोलत बाटी। ए बसंतिया, ई तो बड़ी नाक कटिन बा। ऐसे तो लागत बा सबसे पटवाई न करे कब्बो। सोचते हैं हमार दुइनो बिटी बा, चंपा बसंती बा, कि गजब हमार छोटकी भौजइया अम्मा का फटकार दीस। बतावा। कई लोग का बिटिया हरू, अबहीं तक का खड़िन बाटू, जा तू ना हमारी बिटिया के चाय पानी लेके आवा सब जनी। हमार जिज्जी, ई बुढ़ीवा ना, छोटकी पतोहिया गुस्सा अपन इन सबके ऊपर उतारे अब। इन सबका पहले टकर करा, ऐसे पहले चला पता डोल चला जाए। चल ले आ जा पनिया वनिया। का जीजी चली, चल ले आ जा पानी वानी पिए खातिर। छोटका दुलहिन जा, का खड़ी बाटू मुड़वा पे आइके, जा आराम करा। लढ़िया ढकेल के आई बाटू जा, अब का खड़ी बाटू? तीने पतोहन के आगे, हमारे दोनों बेटन के आगे मारू मारी जा तो चाल लियो, पता हो कोनो बात या तोहर। अकिल बुद्धि नाय बाटे, अकिल बुद्धि से दबा का बूढ़ा? जब देखा, जब देखा, जब छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन कह के गोहरावा करत हो, एकदम चिल्ला करत हो। का तू, का तू, कैसे रहबा? हमार घर दुआर है, जैसे मन के वैसे रहबे। तुझसे कोनो मतलब बा? बाटी, कतई कंटाइल बाटी। ए, कैसे रही अपने घर में? जने की आई हुई का, जौन आई बाटी बूढ़ा के भड़कावे। एक आध घंटा खातिर आई बाटी, तो आई बाटी ये झगड़ा करावे। झगड़ा करे आई बाटी मेरे घरे। मेहमान हुआ ना, मेहमान की नहीं रहा। नहीं तो अपन बोरी बिस्तर साथ चल दिया यहाँ से। जरूरत ना मेरे घर रह गया, ना। बाटी बड़ी घर के मालकिन पोरखिन बने ही आए। छोटकी दुलहिन ना बोलत आई ना, तो सीधा ही फायदा ना उठा लिया। एका जान लिहू। बोल देतू ना, हम सुन लेती, लेकिन हमारी बिटियन का बोलबू ना, तो हम ना सुन पाइब। कहत ही, अपने कायदे में, अपने हक में बात करू, नहीं ठीक ना खाए। एका जान ले छोटकी दुलहिन। ए बहिनी चंपा बसंती, ले लड्डू अड्डू खा के पानी वानी पी लिया। जौन कुल बात भवा का करा हजम। तो जो ही था छोटकी भौजी, उनकी बाती पर ना जा जानू बच्ची। बसंतिया, हमार तीनों भौजाई आई नीक है ना? दीदी सही कहतिया, हमार तीनों भौजाई आई नीक है, इनसे सही बाटी। सबई केतना इनका सतावा गा बाटे, लेकिन देखा, केतना सबसे केतना अच्छे से, केतना प्यार से बोलत ही सबई। चंपा बसंती, ले पानी वानी पी लिया, ओकर बाद चावा रखे ही, बनती है, तो छान के ले आई जाए के। भौजी पनिया पियत ही, घबरा ना तू। न पता है यही नीक बाटी। ऐसे भातार काटी छोटकई ले। केहू आवत जात दुआरे पे एक लोटा पानी तो पूछत, चाहे हमार बेटी हुए, चाहे हमार नंदिन हुए, चाहे जे आइ जाए। बिना पानी पियाए ना जाए देती हमार तीन पता है, यही बढ़िया बाटी। लाख दर्जिया से भातार काटी छोटकी से। ये रहे बाटी, जब मेरा कंटाइन भाई रहा थी, 24 घंटा लड़ती रही है। बहिन चंपा बसंती, तोहे ठंडी वंडी लागत होत, बतावा, कोनो गाना वाना सुना दी, गरमाई जा खिंचा। भौजी सुना, सुना, गाना ये सुना, पानी पत्ता और चाय कोनो जरूरत ही न पड़े, सुना भौजी। मैंने फिर सुनावत ही, सुना। नैहर में ननदी बड़ी शरमाए, नैहर में, नैहर में ननदी बड़ी ललचाए, नैहर में, नैहर में ननदी बड़ी शरमाए, नैहर में, नैहर में ननदी बड़ी शरमाए, नैहर में। तो पानी मा आग लगावा थी, बिना बादर के बारिश करावा थी, तो सबके मिजाज गड़बड़ा सही कहे हमार बड़की जिज्जी, लगावत ही तो ननदेउ हरे साल भर में आठ चक्कर, और होई जात कौनो बात ही न लगी है। भौजी हरा, वैसे ना ताना मार पाऊ, गौनई सुना सुना ताना मारती हमें सबका तू। यही खातिर बुला रहे हो अपने पतोह से ताना सुनावे खातिर? हमारे सब अब 1 मिनट ना रुकब, 1 सेकंड ना रुकब, जाते चली जाब यहाँ से। अब ना रहब, जा। हमार बुढ़िया मर्दा भेजत रहा, जबरदस्ती यहाँ लड़ झगड़ के कि जाते चली आओ संझा वाले, नहीं बिहान से बेरा वाले, तब बलाई है ताना सुनावत अपने पतोहियन से, बोली सुनावे ताई। दीदी चली, चल हम यहाँ रुकब ना 1 सेकंड। ए चंपा बसंती, हम रोकबो न करबे तुमका सबका कि रहा बच्ची हरा, अब आई हो त एक आध घंटा त रहा, अपन चली जाऊ फिर सब जनी। गाना के तू बुरा मान गई, माफ ना करा, हम तो देखत ऐसे गाई थी, हमार तो गौनई ऐसे है। हाँ बच्ची हरा, अब आई है त एक आध घंटा त रुक के जा, नहीं तोहार बूढ़ा हरे कहिए, यही मुँहे गई, यही मुँहे खदिया दिन गई, फिर ताना सुने पाऊ बहनी हरा, थोड़ी देर रुक जा, एक आध 2 घंटा चली जाऊ। का तुका सबका रोकी ता, रोकी ता ना न जा। जरूर तो ना न रहे का, लेकिन थोड़ी देर रुक जा तो जा बच्ची। ना खातिर ना रिसिया जा बहिनी, जानू, ना रहे कोई, तो ना रहे कोनो बात नाई ना। ए दुनिया ना जाए पर से बेरवा ले चली जाऊ, लेकिन रहा अब 1 घंटा का आया, ये नहीं तार बूढ़ा कहिए, वही गोड़े गई, वही गोड़े खदिया दिन गई। गाना ताना खा के चली जाबू रिसिया के तो। हाँ चंपा बसंती बिटिया, भौजी हमका गाना कम ना माफ करा। जाना तो सब जनी वैसे गौबे करत ही, का करबू बच्ची? अति हंसी मजाक करत ही और कुछो नहीं। और का कहत ही तुमका सबका? कुछो कहबे तो नहीं भाई, तार भौजी हरे। आय अम्मा, जब तू कहती नहीं तो मैं लोग रुक जाते सब ही। नहीं तो हम चली जाए तो रुकी तो नहीं एको मिनट। रखा पानी पाता रख दिया, जाके खटिया मचिया लेके आवा। धर हमार बिटिया बैठे, आया खड़ी हो गई ले ले। चाय वाय लेके आवा जा। पानी पत्ता सब जनी, हमहू चल अपने कमरा में जल्दी बिस्तर पे सोब। हमारे बस का ना, कुछ न करब जा।